नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम। बाबू, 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 कीड़ा काट ले। बाबू, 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 कीड़ा काट ले। बाबू, अरे। कीड़ा काट ले। हाँ। कीड़ा काट ले। ए, सोवे नहीं देवे का रे? का भवा? अरे लागत है कि कीड़ा काट लेस यार ई। या कीड़ा काटे बा यार। का? कीड़ा काटे बा। कौन चली बा, कोनो कहाँ रहे हो? कीड़ा कैसे काटे? का आदमी कहाँ बचाइए? एक से गलहन आई जात यार, एक से जोन बात है यार। क्या गलहन हुआ? चला, आवा, चला। बाबा, बाबा, तू रहा। हाँ हो, यही है ना? कहाँ है? ए, यही जंगलवा में ही कटहरा पर अभी मजा आएगा ना भिड़ू। ये देखो, बोला रही। जोता दी, हाँ। कीड़ा काट ले, बताओ इनका। बाबा जी। हाँ। भाई, लड़कवा के कीड़ा काट लेहे बा। बाबा जी। हाँ। हमरे लड़के कीड़ा काट लेहे, खतम होइ गया है। घर में कोई नहीं मरे होंगे। हाँ बाबा जी। उनके घर से एक मुट्ठी सरसों लेकर आओ। ठीक है बाबा जी, मैं जा रहा हूँ गाँव में। इसको मैं जिया दूंगा अपने। ठीक है बाबा जी, मैं जा रहा हूँ। ठीक है। राम बाबा जी। आशीर्वाद। भैया, तो कौन जौन दुख के पहाड़ टूट गया है, कि बेटवा उड़ा कीड़ा काट लेहे, खतम होइ गए। बाबा जी कहे, यहाँ जेकरे घरे कोई मरा हो, उहे घरे से जा सरसों लेता हुआ एक मुट्ठी, तोहरे बेटवा के जियाई देई। अब भैया चल कहीं नहीं गाँव में, घर के खाद बा, उनके लिए सरसों ले लेई एक मुट्ठी। बाबा जी जियाई देई हमरे बेटवा का। का भैया, हमका एक मुट्ठी सरसों चाहत रहा, लेकिन जेकरे घरे केहू न मरा होई, वही के घरे बाबा जी कहन एक मुट्ठी सरसों चाही। भैया, हमका खात हा, खाई ले, अपने मलकिन से एक मुट्ठी सरसों मंगाई दे। का बतिया है, जौन सरसैया हेरत है? बाबा जी, हमरे बेटवा कीड़ा काट ले रहन। बाबा जी कहन, जेकरे घरे केहू न मरा हो, एक मुट्ठी सरसों लेत आवा, तोहरे बेटवा के जिंदा कइ देब। त हम कहे, गाँव में पहिला घर ये मिला रहा, हम कहे, जा यहीं घर से लेत आए सरसों एक मुट्ठी। हाँ, तो हमरे घरे सब मर गए, आजा, दादा, बाबा, अरे सब गए। तब ही घरे से हमका निराशा मिले थी। आज जाओ, रघुआ देख ले के जानो, वहाँ मिलिन जाए। अब जात है भैया, दूसरे घरे देखै। का बताई, इहू घरे नाहीं मिले एक मुट्ठी सरसों। चलत है बाबू, घरे में। चलत है भैया, उ घर देखै। ये घरा बड़ी दूर परत में चला चला तब बुढ़ाई जाए, थकाई लग गई। बुढ़ाई जाए, ये कि लड़की पैदा हो, बात आया है। का बताई भैया, घरा में, अब यूं घरा चल चल देखे भैया, एक मुट्ठी सरसों मिल जाए, ठीक ही रहा है। भैया कहाँ? भैया, हमका एक मुट्ठी सरसों चाहत रहा। का भा तोरे खिनाब का? ऐसा है कि हमरे एक ही लड़किया रहा, बुढ़ाई जाए घर रहा। हाँ। का करे, कीड़ा काट लेहेस। आओ भाई, जा भाई, जा बताओ। नाहीं भैया, ठीक है, पहले हमार बिनती सुन ले तब। उ लड़कवा कीड़ा काट लेहेस, लड़कवा खतम होइ गया। अब बाबा जी कहेन कि एक मुट्ठी सरसों लेत आवा, जेकरे घरे केहू न मरा होई। भैया, एक मुट्ठी सरसइया दइ दे। अरे यार, ऐसे कोई घरे ना हो सकत जेमें केहू न मरा हो। आप अखिए मरा, हाँ? और का, एक साल बाद मर बाबू। अब यो घर निराशा होई पड़े। अब चलता ही भैया। तोका जाना सरसों मांगे फायदा ना है, सब किए केहू मरा ही। चला ठीक है, अब चलता ही दूसरे के घरे भैया। चलता ही भैया, निराशा होई के लौटत है गाँव से। का बताई भैया, का बताई भैया, थकाई लग गई राम हो, थकाई लग गई राम हो, हे राम हो। फेरा फेरा पूरा गाँव चल गई, थकाई लग गई है भैया। बाबा जी के पास चला पहुँचे हूँ। बाबा जी प्रणाम। आराम कर। खुश रहो बाबा। बाबा जी, केहू घरे सरसों ना मिली, कहें हमरे घरे सब मरा यहाँ। आज बेटा जिंदा नहीं हो सकता। मेरा बेटा जिंदा नहीं हो सकता? नहीं। मैं आप बेटों को फूल दे दे रहा हूँ। इसे यहाँ जाओ, मच्छी लेकर आओ। छीन टपाक डम डम। भैया। हुआ। हाँ बाबू। उठा, उठा भैया, भैया, भैया। बाबा जी पैर छुआ अब जाके। भैया। हाँ। आओ बाबा जी, बाबा जी तो बोले धरा। हाँ। बाबा जी नमस्ते।